अरे, कोई है? अरे का भा भइया, काव हेराइ गा है? कुछ गायब नहीं हुआ है हमारा, हम बनवारी जी को ढूंढ रहे थे। अबहीं यह तो दूनो परानी झगड़ा करत रहे, केउ बोलते ना है, पूरा एकदम सनन मनन है, कहाँ चला गए? ए बनवारी भइया, बनवारी भइया, ए बनवारी भइया। आइ गयो ससुरऊ, सारी दुपहरिया तू सरऊ यहर वहर सबका भूजे रहत हो, ना अपना आराम करत हो, ना केहू का आराम करे देत हो। यह केउ आए है, तुहैं पूछत है। का भवा भइया? ये बताइए कि आपका नाम बनवारी है? हाँ भइया, कहो तो आधार कार्ड देखाई दी। जितना पूछें उतना जवाब दो, फालतू बात बिल्कुल मत करो। देखो, देह तो जारो ना, दुपहरिया में सोवत रहेन, आए के डिस्टर्ब कइ दिहो, ओकरे बाद कहत हो कि फालतू बात ना करो। आपकी पत्नी का नाम मोटका देवी है? तुमसे कौनो मतलब? एक बार कह दिया ना कि जितना पूछ रहा हूँ उतना जवाब दो। हाँ हाँ, मोटका देवी नाम है। आपके लड़के का नाम झिनकू है? हाँ हाँ, हमरे लड़का का नाम झिनकू है। आपके छोटे लड़के का नाम मिनकुआ है? हाँ हाँ, छोटके का नाम मिनकुआ है। आपके पिताजी का नाम संकट हरण तिवारी है? हाँ प्रभु। अरे प्रभु, आपका दंडवत प्रणाम। आप पुरुष नाई। तब का नारी हुए? चुप रहो ससुर। अरे प्रभु, आप पुरुष नाई, महापुरुष हो। हमसे कौनो गलती भय हुए तो माफ कइ दियो महाराज। हम आपका पहिचाने में बड़ी देर कइ दिहन। ई कवन तमाशा बनाए हो यार? प्रभु, गलती होइ गए। आप जवन जवन पूछबो, हम उहे उहे बताइब। हम नाई जानत रहन कि आप इतना बड़ा विद्वान हो। आप तो हमार पूरा जीवन कुंडलिये बताइ दिहो। अरे यार, ये क्या कर रहे हो? मैं खाद्य एवं रसद विभाग से आया हूँ। आपके द्वारा मिली गई शिकायत का निरीक्षण करने आया हूँ। आय आय, काव कहो साहेब? बनवारी भइया, हमहू का यह लाग, जब ये आपके पूरा भविष्य बतावत हैं, तो ये कौनो आम इंसान नाई हुए। अरे चुप रहो यार, तुम्हारी शिकायत में तुम्हारे राशन कार्ड पे सारा नाम लिखा है, इसीलिए मैं तुम्हारे घर के सारे सदस्यों का नाम जानता हूँ। मैं कोई ज्योतिष विद्वान त्रिकालदर्शी नहीं हूँ। उहे हम कही कि हमरे बारे में इतना कुल कैसे आप जान गयो? बतावा जाए, का काम है? आपके द्वारा शिकायत किया गया है कि विक्रेता जो है आपको राशन नहीं दे रहा है। हाँ साहेब, बिल्कुल नाई दियत हैं। जब जाओ तो यह कहत हैं तोहार अंगुरिये नाई पकड़त है, तो राशन काहे दी? हाँ हाँ, दुकानदार बिल्कुल सही कह रहे हैं। जब आपका फिंगर लगेगा तभी राशन खारिज होगा। आप काम वाम कम किया करिए ताकि आसानी से फिंगर पकड़ ले आपका। आप काम के कहत हो साहेब, यक्को काम नाई करीथन। पहले तो थोड़ बहुत कइउ लियत रहन, जब से मोदी बाबा राशन दिए लागे हैं ना, तब से बिल्कुल ही काम नाई करीथन। काहे से महीनवा में दुई दुई बार राशन मिलत है, तो काम करे कौन जरूरत है? देखो, तुम्हारी शिकायत मिली तो मैं चला आया हूँ। हमारा मोबाइल नंबर लिख लीजिए, 9919063788। अगर कोटेदार आपको राशन नहीं दे रहा है तो इस नंबर पे आप कॉल कीजिएगा। लेकिन साहेब, कलिया हमसे इतना रगरुआइन, इतना रगरुआइन कि हमार अंगुरिये कट कट गवा है, तब हमार कैसे पकड़ी? देखिए, राशन कार्ड में जितने भी सदस्य हैं, कोई भी सदस्य जाके अपना अंगूठा लगा के राशन ले सकता है। अच्छा साहेब, तब तो मोटकी का अगर लई जाई तब्बो मिल जाई रसनवा? उनको तो और वरीयता मिलेगा। आप उनको ले जाइएगा तो लाइन भी नहीं लगाना पड़ेगा, तुरंते फिंगर लगाइए, तुरंते राशन लेके घर जाइए। साहेब, कहब तो बहुत आसान है कि जाओ, अंगूठा लगाओ, राशन लियो और चले आओ अपने घर, लेकिन राशन कितना मुश्किल से मिलत है, उ तो जियरे जानत है। मैं जितना बोल रहा हूँ उतने करो। ठीक है साहेब, अब मोटकी का यही लागे हम लई जाइत है। चल रे सुखवा, लाव बोरा वरा। आज अगर उहे राशन नाई दिहिन ना, तो बनवारी भइया हम बिल्कुल नाई बर्दाश्त करब। बर्दाश्त करो तू, आज होई एकदम जम के मार। वह जात हो तो हूड़ घटिन ठाड़ रहत हो, बोली नाई निकरत है, और यह ललकारे हो धई के। आज तू चलो तब देखो बनवारी भइया हमार मर्दानगी। मेहरा मर्द जब मर्दात है ना, तो ई जान ल्यो कि आन्ही तूफान बवंडर कुल आवत है। चलो। ये मोटकी, मोटकी। इज्जत से गोहराओ, नहीं तो फिर जाने रहो। ये झिनकू के अम्मा। का हुआ? एक काम करो, झोरा बोरा लई ल्यो, चलो राशन लावे। ऊ दहिजरे पूत देई नाई, हम तो कहीथन ना चलो। अरे तू मने हल्कम लिहे हू हम्मे, हम देखे में जितना हल्का लागित है उतना हल्का हन नाई। शिकायत किहे रहेन जिलवा पहियन, अबहिन ये आए रहे साहेब। कहिन जाओ राशन ना दीहैं तब हम्मे बतायो। अच्छा अच्छा, तब तो लाइत है झोरा बोरा, चलो यही लागे चली। झिनकू के बप्पा चलो। मने राशन वह कैसे नाई दीहैं? वह नाई दीहैं, उनके बाप दीहैं बाप। चलो अब्बे वह बोली तोहरे नाई निकरी। अरे झिनकू के बप्पा, देखो तोहरे रिश्तेदार जात हैं। अरे ससुर जी नमस्ते। मने ई कवन बतकही हुए तोहार? मने अपनहीं तो कहे हो कि तोहार रिश्तेदार जात हैं। तुहसे तो बात करब बेकार है। अपने दाईं बड़ा तकलीफ होत है।